ये बहिनी, देखो बात बात में होश होइ गए हो। सड़िया दिहन, पेटीकोटवा दिहन, बेलौजिया दिहन दर्जिया किहाँ, वह करवा चौथी एक दिना पहिने का, और सड़िया पीको कई दिहिस, तो के फलवा बताए भुलाइ गए रहन कि फाल लगाइ दिहो। और दहिजरा पूत हो ना, एक्को टोक कहिस कि फलवो लगावक है कि नाई। अब बहिनी तहार चीज हुए, तोहरे न होश रही, तब का दर्जी के होश रही, कहो बड़की जिज्जी। आ दूसर कुछु पहिन लिहो, नाई फाल लगाए पायु। अब कहाँ के रोज दादा रहि गे करवा गौरी, कौने घरी तू फाल लगैबू, कौने घरी तू चाउर पिसैबू, बड़ा काम झाम रहत है भुखले के दिने। सोचित है काव पहिनी करवा गौरी एक दिना। चलो अब की सभे जनी लहंगा पहिना जाई। अब बहिनी पहिनो दूनो जनी लहंगा दादा, दूबर हिउ, हम मोट मनई, हम कहाँ लहंगा टहंगा पहिनब, नीको नाई लागी हमरे। जवन एक दाई बजरिया में लिहा गए रहा दखिनहा, बेदियवा, माथ बेदिया, धरे हिउ कि नाई? हम तो धरे हई, तीनों जनी लिहे रहन, उहे लगाए लिहा जाई करवा गौरी दिना सब जनी। हाँ, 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 हम धरे हई, जोगाए बाटी। हाँ हो, एक्के में की तीनों जनी लगा ले, नीक लागी। हे अम्मा, उहे फरवा वाला तिउहरवा हो, जौने में फरवा बनावे ले दलिया भरी के, और बाती भरा ले और गोली बनावा ले। हम खूब खाबे अम्मा, छौंक दिहे भिनहवा घी में। हाँ, हाँ, खायो दादा, आवे दियो पहिले करवा गौरी। रुक जा अम्मा, बोले ना, और केहू जनी ना बोले, बप्पा फोन आवत है। हेलो, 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 हाँ बप्पा, बोलो। अरे वो अपने अम्मा से पूछ लिया, करवा गौरिया कत्ती काव काव लावे के बा, नहीं बाद में करकच करिहे कि आधा सामान लायो, आधा भुलाई गयो। पूछ के बता झट से फोने में। काव काव लावे के रे अम्मा, बप्पा पूछत है, बताओ, बताई दी। कहि दे फोने से नाई बताइब, लिख के लई जाला पर्ची, और तौन तो आधा भुला जाला, आधा लइबे नाई करता। कहि दो अपने चला आवे, कहूँ कमाए नाई गा है, ई कहूँ होइहैं दुकानी सुकानी गाँव में खड़ा। कहि दो चला आवे घरे ही बताई दी। बप्पा कहाँ हयो? अरे यही गउँवा में बाटी रे, घुटियावन के दुकनिया पर। तो वह दुकनिया पे का करत हो बप्पा? अम्मा बुलावत ही घरे, कहत ही यहीं चला आवे, कुल सामान लिखाई दी। आधा भुलाए जालो, आधा लइबे नहीं करते हो। पर्ची लइके जालो तौन तो भुलाइन जालो। यहीं आओ, चार बात जब अम्मा के सुनबो तो तोहरे अच्छे से होश रही, एको चीज नहीं भुलाबो। बहुत मुरहा लड़का है झिनकू। चली हो ललका, चलो घरे। बड़े जने आवत हैं, अब हमरे लोग का एक साथे देखिहैं तीनों जनी का, कहिहैं बैठे गप्प मारत ही मेहरारून में। और दादा वो भुलाए जाला, उनके भुलाए का आदत है, सर सामान आधा लइहैं, आधा लइबे नहीं करिहैं। और घरे वही बड़की जिज्जी के करकच। आ चले चली हो। हाँ हो सही कहियो, हम तो भुलाए गए रहन। चलो चलो। अब बैठो। नाही जिज्जी, चलाई दियो। ई दादा पनियो नाई पीऊ केहू जनी, झिनकुआ धरे है लड्डू पानी। हे जिज्जी, अब दूसरे घरी पीब, अभी यह खाए खाए में पेट में जगह नाई है, और दखिनहो तो अभी नहीं खाई है, रही हम कहत रही हमसे। हाँ जिज्जी, पेट भरा है, जैसे गैस होसा है। अच्छा चलो तब दूसरे घरी आयो दादा, नाई रुकबू जब। अरे ऊपर आ सूत गए रे, गोड़वा टूट जाई। ओत्ते चल झिनकुआ। नाई ओत्ते चला, तहार गोड़ गुलगुल है। काव काव लावे क हो? देखो रहब निराजल भूखल, ठीक है? लिहे आयो कौनो मीठा और पछिलहरक पियब पानी और तोके नमकीन लिहे आयो और वो मुगवा वाला लायो, चहिया के सथवा वो नीक लागत है और तकब चाय बना के पी लियब, नहीं दिन भर मूड़ पिराई। बस, और नहीं ना कुछ लावे क है? अरे पूरा बात सुनियो कहाँ? हाँ, हाँ, बोलो जल्दी बताओ। एक कुप्पी भर के मेहंदी लइ आयो, हाथन लगइबे, जानियो? और पूजा के कुल सामान लइ आयो, और एक दर्जन केरा लइ आयो। फरवा अरवा खाए के बाद तका दुइ ठो केरा खाए लेब। देह भर निराजल रहबे तो कमजोरिया दाबे रही। हाँ, और लिहे आयो अनार, न होई अनारो छिल के खाए लेब। इन्नास में तोहरे खाली खाए वाला चीज देखाला, राम जाने परेशान हुई जाइला हम। हम चुपचाप अपने आप खाए वाला चीज ले आई, खाए वाला ना गिनाओ भाई, पूजा पाठ के सामान गिनाओ जौन जरूरी है। अम्मा फरवा खाबे करबे, गोइठवा खाबे करबे, तो कैसे केरवो अरवो अनरवो अनरवो खाए लेबे रे अम्मा? तोहरे बड़ी बात आवत है, चुपाई मार के सूता नाई रह पावत हो, एक तो गोड़े बपवे भर थोबो, जैसे उनके देहिया नाई बनत है, टानिस धरे धरे में जब सरत है, ऐसे तुहू पहलवान है अपने दादा घत। पतर सुड्डिहा हो दोनों जने। अब हमार रिस ओकरे ऊपर का उतारे थिउ? बोलो, जल्दी बताओ। आ जाओ दादा, जतना बताएन उतना तू लिहे आए, इतना ही तहार सांस फूल गया, तोहरे बाती से लागत बा। जाओ यहाँ से तू, हम्मा सूते दियो। देखियो बाऊ, इतना चीज कम गिनाई का?